कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी चले आना। हो कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी चले आना। सीता साथ लेके, धनुष हाथ लेके, चले आना प्रभु जी चले आना। तुम राम रूप में आना हो, तुम राम रूप में आना। लावा जल्दी से पनिया भर ली, आज तो पनिया भरे के नंबर हमार आय भाई, यही बरे अपने नंबर पे आई यही पानी भरे, नहीं तो हमरे घरे में तो सब टहली के बरे सबके नंबरे लागा करत है। एक जनी पानी भरिहैं तो एक मिला बर्तन मंजिहैं तो एक मिला कपड़ा धोइहैं तो एक मिला बहारिहैं, एक मिला आटा सनिहैं तो एक मिला रोटी पोइहैं, यही दिना हमरे घरे में हुअत है। भले वह भाई जो तीन तीन मिला आही तो कहे बरे एक्कै मिला करें, तीनों मिला टहल बाँट के करें। का वा अकेलवे बरबराए जावत है मोटकी? अरे कुछु नहीं बुढ़नई अम्मा, कहत रहिन कि जैसे कि अब हमरे घर में तीन तीन मिला है तो अपन भाई बाँट के टहल कइ लियत ही तो भले रहत है। अबही एक्कै मिला करें तबो तो मुँह फुलौल रहे घरे में, तो मुँह फुलौल नीक थोरौ लागत है। यही बिना हमरे सास टहल बाँट दिहे हैं, एक मिला पानी भरत ही, एक मिला बर्तन मांजत ही, एक मिला कपड़ा धोवत ही, एक मिला बहारत बटोरत ही और खाना बनवत ही, तीनों मिला मिलके। अच्छा अच्छा, भले न है, लाओ हम पनिया भर ली तो बाद में भर ले। काहे के बुढ़नई अम्मा, कहूँ के ज्यादा हलबुलान यहाँ का, जौन तू पनिया पहिले भर लिया? पहिले तो आवत रहू तो जो हम कबो आई तो हमका कहा कि पहिले तो भर ले मोटकी तो फिर हम भरी। आज कहाँ के हलबुलान या जौन पहिले न भरबू पनिया? अरे कहूँ के नहीं हलबुलान यही, का बताई तुहसे। आज हमरे बेटौना के देखा आई हैं लड़की वाले, तो भाई अब सब व्यवस्था व्यवस्था बे भई नहीं ना, तो आपन पानी वानी लइ जाए के धई दी जल्दी। अब और व्यवस्था करी, सब कहो खटिया मचिया बे बिछावे का है, ऐसे थोड़ो कुछ होइ जात, देखुआ खुआ आवत ही तो वही से हम कहिन जाई पहिले पनिया भर लाई, यही से हमका बियर हुअत है। भाई, अब अत्ता बड़ा के होई गा है, बियाह बर कई दी, आपन हमहू के छुट्टी मिले, वो छुट्टी पावे और हमका टहलू से छुट्टी मिल जाए। नाहीं, नाहीं, सही बात कहत यह बुढ़नई अम्मा। तू अपने बेटौना के बरे कहूँ देखियो ओखियो कि अबे नहीं देखू दुलहिन? अबे तो नहीं देखिन, सही बात या रे बुढ़नई अम्मा, हमारो बेटौना तोहरे बेटवा से हमार बेटौना 1 साल के बड़ा आए, अब वहू बियाह करे लायक होई गा, हम तो कबो सोचबे न भइन, अब हमहू देखबे, अब कई दी हमहू छुट्टी पाई। मुला की सुन ले मोटकी, जौनी दिना तो हमसे बतावत कि हमरे घरे में एक टहल यही करत ही, एक टहल वही करत ही, यह दिना ना चले, आपन समझ के करे के परे। ई नहीं कि आज जेके नंबर आए उ बीमार आजार होई गवा तो टहले ना हुए। आपन जैसे समझ के कइ लिए कि भाई ई चीज करत यह, लावा हम जौन दूसरे टहलिया परी है उ चीजिया कइ ली, ई थोड़ा वहाँ की नंबर आई लागे। नहीं दूसरे की बिटिया आए तो का कहे कि जौन टहल हम ना करी उ टहल परिन रह जात है। हाँ बुढ़नई अम्मा, तू एकदम में सही बात कहत या, कहे तो हइये। आ हमरे घर में तो तनिन तनिक बात में झोटा नचौवलो हुए लागत है, लड़ियो जात ही सब मिला। तो पहिले तू तो जा घर वालेन का समझाए दिया कि यही दिना चले न भाई पतोहिया ओतोहिया आए पे, जब भई नहीं तब भई चाहे जौनी दिना सब मिला कइ लिया थू, उ आए तो आपन सही सबका रहे के परे। ई थोड़ो कि तनको बात लइके लड़ाई झगड़ा शुरू कइ दिए। अच्छा लाओ भरी जल्दी, हम तो तोहसे बतलाइन में पड़ गइन, हमका बियरो हुअत है, जाई फिर जल्दी से। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, हो दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। अतनी बियर होइगा हमका चूल्हा बारे बैठे, कब से निहारित है आवे छोटकी और आटा साने, आटा साने, तो हम पोई रोटी हमका पोआए दिए और सियक लिए जल्दी जल्दी। तो ई अबे न जनी कहाँ घूमत है, न जनी अबे कौने टहले में लाग है। जानत है कि आज ओके नंबर आए आटा साने के, मुला तबो नहीं कहते। हमका जौन टहल करे के रहत, हमारे जौन नंबर रहत है, हमरे जीव से लाग रहत है कि आज हमारे काम करे के बारी आए और लावा हम आपन का टहल कइ दी। मुला इनके सबके कौनो फर्के नहीं पड़ते। अब आज आटा साने के बारी उन्हीं के आए, मुला अबे न जनी कहाँ घूमत है। लकड़ी सब बरी जात है, लकड़ी लावे तो जाए के नहीं पड़ते, लकड़ी लावे जाए के परत है हमका। अबहीं सुंदर आटा वाटा साने होती, पोआए देती और जल्दी जल्दी हम सियक लीत। और औरो तो टहल करे का है, खाली खनवे बनवे का है। अबहीं जो अगर अम्मा आए गई और रोटी वोटी ना पोई रही, खाना मंगिहैं और ना बना रहा तो बहुते बिगड़िहैं। अबे जिज्जी गए हैं पानी भरे, देखा कब पानी भर के लौटत ही। आज भाई पानी भरे के बारी उनके रही तो गए हैं, और दूसरे के बारी थोड़ा जाती कबो। आज उनके रही तो गई ही, नहीं ना जाती। बन गए मंझली रोटिया कि ऐसे बैठी हस? कसक बन जाए हो रोटिया, जनतू नहीं का कि आज आटा साने के बारी तोहार आए, आपन बारियो भुलाए जात हू। और जब तो नहीं टहल करे के रहते तो ओका नहीं भुलातू, जो टहल करे के रहत तो फिर भुलाए जात हू। आज आटा साने के बारी किही की आए, बतावा तुहिन हमका। अरे तो हमारी नियत का अत्ता हकड़त यहा, बतावा सान दीत है, जैसे हम कुछ करबे नहीं करित, अटवा नहीं सानी तो और दूसरे टहलिया नहीं करत रहिन का? का हकड़ित है, तुहिन तो काम करे के जूनी हेराए गया है तो कही ना। ली आटवा सना दीन, अब खुश यहा, यही तनिक पल भर के कामे का तबर बर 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 लगाए यहा, पल भर के काम रहा, मुला नहीं कही कि लाव कैली, छोटकी दूसरे टहली में लाग हुए। अच्छा तो भाई कहे बरे कैली, जौन हमार टहलिया रहा तू कैलिया तू का, जौन हम तोहार टहल कैली। तो हम आटा सान दिन, हमार आटा साने टहल रही और आटा पुआवा तू। ठीक है, ठीक है, पुआ लेबे, ले चल के बर्तन धरा, चल के मांजे के जगह हम पुआ के लेके आई है। हाँ, जल्दी आओ, बर्तन मांजो तो हम खंखराउबे नहीं, हम मंजबे वंजबे ना बर्तन। बन गा रे पतोहिया खाना, लाओ निकार हम खा ली, चली खेते कैती। वैसे हुए लेवे गौना में एक मिला खिया जाए का है, आज देख वही है, उनके बेटौना के देखे यही बिटिया वालन, तो वही हमका बोलाई कहीं तनिक चली आई अपन तुहू देख सुन लिहू, तो हमका जाए का है। अपने वही कलुआ के समौरी आए ओके बेटौना, ओके हुआ त है बियाह, अपनो भैया बियाह करे लायक होइगा है। कहाँ गए मोटकी? देखते वहू कौनो बिटिया उटिया अपन बियाह बर कइ लेते, हमहू नतोहिया देख लीत। का रे अबे तू सब आटे साने बैठी यहाँ, अबे रोटी एक्कौ नहीं निकारियो? कहाँ से निकारी अम्मा रोटी, तुहिन बतावा, जे तो घूमत रही ही, और आटा साने के बारी आज इनके रही ही, तो के साने आटा, के निकारे रोटी, बतावा तू हमका। हे भगवान, हम तो तोहरे सबके टहली से गए ही उबियाए। यक तिनका उठावे के ये सबे आपन आपन टहल कहत ही, यक टहल करे के रहे, तो ओका आज ये करिहे, काल वह करिहे, परो को वह करिहे। अरे जौन टहलिया ना भय रहा है, चाहे जे कइ लिए, केहू के हाथ कट जात करे मा। अरे तो अम्मा कहे बरे दूसरे के टहल हम कैली, ये सब केहू हमार टहल कैली थी। जौने दिन हमार बारी रहत करे जौने टहल का, ये सब केहू एक्को मिला करत थी, ये सब मिला नहीं करती तो हम कहे बरे करी? अच्छा तो हम नहीं जानी, चाहे जे चाहे जौन टहल करे, हमका अपन समय खाना पीना मिल जाए चाहिए बस। ठीक है, ठीक है, तुका खाना पीना मिल जाए। जा छोटका, तू बर्तन वर्तन निकाल के धरा जाए कि हम रोटी पोइत है। हाँ, हाँ, अब एक मिला बर्तन निकाल के धरिहे, एक मिला पानी ले जाइए, एक मिला बर्तन मंजिहे। यही तिना करी, यही तिना मा सारा दिन बीतत तोहार सबकी। सखिया मान मोर कहनवा, हम सपनवा देखी राम। ओ सखिया मान मोर कहनवा, हम सपनवा देखी राम। सपने बंदर कूदे समुंदर, लंका के दरमनवा हो, हम सपनवा देखी राम। ओ सपने बंदर कूदे समुंदर, लंका के दरमनवा, हम सपनवा देखी राम। भक्त विभीषण पता लगावे, कतौ रहै बलवनवा, पहुँचे सीता के समनवा, हम सपनवा देखी राम। ओ भक्त विभीषण पता लगावे, कतौ रहै बलवनवा, पहुँचे सीता के समनवा, हम सपनवा देखी राम। सखिया मान मोर कहनवा, हम सपनवा देखी राम। जौन है कि हम बर्तन वर्तन लाए के धई दी ना, अब हम बर्तन वर्तन मंजबे ना। अब वहीं लइके आई है बड़कई जिज्जी पानी, तो जो मंझिला मंझिहे तो हम खंखराए लेबे। बतावा, जो हमका आटा साने के निहारी ही, तो हम कहे बरे बर्तन मांजी, आवे तो फिर मांजा जाए बर्तनों। यह देखा, हमहिन के निहारत यहाँ ना कही है कि हाँ लाओ मांजब चालू करी। हमहिन के निहारत यहाँ जब तक हम आए न जावे तब तक बर्तन मांजे में लगा ना लगई है। का हो छोटका, का बैठी है, बैठे बैठे बाढ़त यहाँ का? बर्तनवा अबे तक का मांजत हो तू, मांज न डाए हो तू? अरे मंझिला, हम कहिन बड़कई जिज्जी पनिया लइके आवे तो मांजी नहीं भाई, मांज मांज धरबे तो कर्राए जाए, इतने जोर घाम है, यही से नहीं मांजित है। अबे न जनी का करत यहाँ, बतावल कब के पानी भरे गए ही, वही तो और जेंगा चोराए जहाँ जाती वहीं बैठी रहत ही। अरे मोरी माई रे माई, इतनी दूर से पानी लइके आवत आवत थक गई ना, इतने जोर से भला बतावल, इतनी दूर नलका है, हुआं से लइके आइत है। हाथ कल्लाए लाग हमार, लाल होई गवा लावत लावत। तुहका दुइनो मिला काहे बैठी निहारत है, एक्को मिला उबत नहीं भोग पनिये लइ जाए आइ जाए। नाही, आई नहीं पनिया लइ जाए, जैसे हम सबे घर में बैठी यही बतावत यहाँ, अब आई यहाँ पानी भर के, तो 2 घंटा होइ गई पानी गए, अब आवत यहाँ। का करत रहे हो? हम सब तो जाई तो 15 मिनट में पानी भर के लौटी थे, और तू अबे तक कहुआ का करत रहो हो? घरे टहल न करे के परे, बस जौनी टहली के निकल जा, निकल जा, वही टहल करा बस। अच्छा चला, अब आई है तो आवा, एक चक्कर एक जनी मांजा, एक चक्कर एक जनी खंघरावा, एक चक्कर एक जनी खंघरावा। हम अब बर्तन वर्तन न मंजउबे, जानिउ कि नहीं, अबे इतनी दूरी से पानी भर के लइके आई था, हमारे हाथ ऐसने कल्लाए लाग मारे के लाल होई गा है, और हमरे पानी लइके अउते हमका बर्तन मांजे कहती हैं। तू सब केहू नहीं मंजउबू तो का हुआ, हम अकेलवा मंजबे का? हमहू न मंजबे, रहाई दिया परा बर्तन वर्तन। कसक न मंजबू हो, कसक न मंजबू? का हुआ, हम अत्ती दूरी से पानी लइके आई थे, बर्तन मांजी, का करत रहू अबे तक का तू दू मिला? हमहू न मंजबे, का हुआ, हम फालतू वही का टहल करे के बरी। आ तो दू मिला लाइन लिया हमसे, जाहे के भूखी है, लाइन लिया, रुक जा। तो का हुआ, हम तुसे कम यही का? रुक जा तो हमहू बताई का हुआ, हम कम यही। या हलिया या, तोहार अपनी मजाल होई गे, रुक जा तो बताई, रुक जा। यह लिया, तुहू लइ लिया, तुहू लइ लिया, जाहे भूखी, यह लिया, यह, अउर लिया, अउर लिया। आओ मंझली, आओ मंझली, बताई इनके, आओ, आओ, तुहू आओ। यह लिया, यह लिया, बड़कई जिज्जी, तू अउर जेंगर चोराए रहा तू, लिया। हमका कम जानत ही, हमका कम जानत ही, हमका कम जानत। अपना मोट भैंसियो अतनी मोट के यहाँ चली है, हमका बेवकूफ बनवाई। अरे छोड़ रे, अरे छोड़ रे, दुइनो हमका मारे डावत यहाँ, छोड़ रे। बताओ पहिले बर्तन मंजबू कि ना मंजबू? बताओ पहिले बर्तन मंजबू कि ना मंजबू? चल बर्तन मांज पहिले चल के। हाँ मंझली, ऐसे ना छोड़िन जाए आज, का ऐसे ना छोड़िन जाए, बहुत जेंगा चोराए गायब होइ जात, गई रही पानी भरे, अब आई है तो बर्तनो ना मंजवाए कहती है। अरे बस कर, बस कर, अब तो छोड़ दे हमका। अरे मोरी माई रे माई रे माई, ई हम का आवाज देखी त है, हमारे तीनों पतोहिया ही। राम के मर्जी, केहू गाँव में देखा तो का कहा है, यही तीना के झोटा ने चौवल मचा है, यही तीना के मारपीट हुअत या। अरे दैया रे दैया। का रे, तू सबे का आवाज करत यहाँ? आय? अरे अम्मा, कुछु नहीं करत रहीने, बस तनिक यही बर्तन मांजे के बरे तीनों मिलत तनिक झगड़ा आए होई गवा और कुछु नहीं हुअत रहा अम्मा। अच्छा, अच्छा, बर्तन मांजे के बरे तनिक झगड़ा आए हुअत रहा। हम अपने अखिया से जैसे देखबे ना भइन, राम के मर्जी, घरे में टहल कौनो ना, और झगड़ा यही तीना के हुअत है, तो हाँ सबके कसक चले। बर्तनवा मांजे में का है, एक जनी मांज लिया, एक जनी जाए के आपन बहार बटुआ लिया, एक जनी कपड़ा धोए जावा, कत्ती बियर लागत है। हमरे सबके जमाना में हमही सब सारी टहल करत रहिन है। तोरे सबके मुला समझ में कुछु नहीं आवते। हम तो का सोचत रहिन है कि नतियन के बियाह कइ दिया, आपन नतोहिया आवे, मुला तू सब, तुही सब लड़त हू, वही सब अइहे तो का करिहे भला बतावा ले, अइहे तो का कहिहे कि हमारे तीनों ससुरे कौनी कौनी तीनों लड़त ही। अरे अम्मा, ई तो तू बड़ी नीक बात कही। चला अच्छा होई गवा, जौन होई गवा, अब ना लड़बे। हमहू सोचत रहीने अपने बेटउना के बियाह करे का कि अम्मा बियाह करे लायक होई गा है, आपन कई दिए बियाह, हमहू सबका छुट्टी मिले। हाँ अम्मा, हमहू सोचत रहीन हमारो दो मिलक बेटउने होई गा है बियाह करे लायक, सबके कई दिए छुट्टी मिले, हमहू सबका पतोहिया आए जाए। हाँ, हाँ, बियाह करे के सोचत रहू, बियाह जरूर कइ दिहू। और जब तीनों मिलक पतोहिया आए जाए घरे में, तो तू तीनों मिलक झोटा नचौवल रोज सुबेरे संझा तक का करे रहू, और वै सबे देखिहैं, ठीक? अरे अम्मा, करे दिया बियाहवा तीनों के, करे दिया, ना लड़बै, अब ना लड़बै, अब आपन समझ बूझ के टहल कइ लिया करबै। घरे में शांति बनाए के रखे के चाही, केहू के पता ना लागे कि इनके घरे में कई ठी मनई यहाँ लड़ाई हुअत है कि नहीं हुअत है कबो। तू सबे मुला दुआरे में तो झोटा नचौवल करत हू। काल के दूसरे के बिटिया आए, तो तू तीनों मिला वही के सामने लड़े लगबू यही तिना। नाही अम्मा, अब ना लड़बे कबो। चला फिर ठीक है, अपन देखा जाए, कहूँ लड़की वड़की देख के तीनों कई दिए बियाह, छुट्टी मिले। अच्छा, अब जौन जौन टहल हुए कई लिए जा जल्दी जल्दी, जाए तीनों मिला खाना पीना खा, अबे खाए पिए ना होबू। हाँ, सही सही, अबे खाना पीना नहीं खाए यही। तो बहिनी जीजी हरे तोहरे सब जनी के यही तिना देवरान जेठान लड़ा थी। हमरे खेत भाई बहुत लड़त रहे हैं, हम सबई आपस में लड़ जाई, हाय टहल बांट बांट के करत रहे हैं। मुला की सही बात ये, बांट के चाहे करे चाहे ना करे, ये काम जैसे केहू करत है, अपन उ काम का देखे कि ये करत है, दूसरा काम जौन रहे ओका जाए के दूसर करे लागे, तो भले रहत है, न काम बांटे के रहे, न केहू पर संताप हुए कौनो। बात तो सही नहीं है। अब हम सबे जौन इतना लड़ित है, ये तक दूसरे के बिटिया है, देखे तो का कहे कि ये सबे कौनी तीरा के लड़ाई लड़त ही। तो भाई अब लड़ाई वड़ाई ना की जाए, अपन जौन टहल जिनका करे के रहे, टहल करे लागे, केहू के निहारे ना कि वह आवे तो करे, वह आवे तो करे, अपन जौन काम समझ में जिसके आए करे लागे। तो बहिनी जीजी हरू भाई अबे तीनों मिला खाए नहीं ना, अम्मा तब बहिनी खाए ली है रोटी पोई मंझिला, तो अबे हम सब नहीं खाए ही, अब जाइत है खाए। अब खाए वाली तो एक मिला बर्तन मांज लिए, एक मिला बाहर बटुअल लिए, एक मिला कपड़ा लत्ता धोए लिए। तो बहिनी जीजी हरू कमेंट में जरूर बताओ हमार वीडियो कैसा लाग। हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो का लाइक कर दो, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने हमार दूसर वीडियो तोहे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुंच जाए।